तोहरा बिना लागे ना मनवा हो, बलमुआ के छोड़ गइल राजा जी। तोहरा बिना। ए, खेसारी लाल पूरा एंजू बजीबा, उतरबा, गोरम गिरा दे। उतर जा भाई, गिरावा चला, मत। चला, चला, चला। चला। आवा, बैठा यार, 10। हाँ भाई, खटिया लगल, बैठा। लियो के जरूरत ना पड़त सरवा करे हमने के, आराम से बैठा ही। केकर खटिया बा यार, बड़ा नया लगा। करे? हाँ? ये बतावा। का हो? केकर खटिया हो? हाँ। तो लोग के ना पता केकर खटिया हो? केकर अभिया? हमन्ने की यही पे बचपन के पूरा दिन निकल गए। हाँ, तो बात सही करा, वो खटिया का यार? बचपन से लेके जवानी आइ गल अभी यही खटिया पे। हाँ। अब मरलऊ जाई यही खटिया पे। ई तो बात सही है। खटिया के कसम खा के कातिला। हाँ। तोहन्ने मरबे, हम नहीं। हाँ? हाँ। नहीं, नहीं, ऐसे अच्छा। नहीं यार, मरल जिते तीनों, तीनों संग है। ए भाई, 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 ए छेदी भैया, ए छेदी भैया। हाँ, हाँ। शांत रहा, ठीक है? इनका नाम का रहल, भूल गेली, नाम इनकर का रहल है? अरे हाँ, पप्पू पेलू भैया, देखा, आप बचपन यार, इतना दिन बाद मुलाकात कर ली, सरवा नमो भूल गेली। और सही बात बताई, तो इतना बड़ा हरामी खोर हुआ कि तो लोग हमरो नमवा भूल गईला। छेदी अरे भैया। नहीं यार, अरे वो तोहार नमवा काहे के भुलाई जाई? लिल्लू भैया। क्या लिल्लू भैया, पेलू भैया, लिल्लू भैया, कौन नमवा? बतिया का कुल वैसे। इनकर नाम पप्पू पेलू, हमार नाम लिल्लू हो। अच्छा, लिल्लू भैया, लिल्लू। मतलब भैया, 2 रुपया वाला पार्ले बिस्कुट खाए बन के लिल्लू भैया ना, लीला लगा। हाँ, लिली ला। अच्छा। हाँ, तो छोड़ा, ए भैया, ए। हाँ, बोला। बहुत दिन बाद यार मुलाकात भल तो लोग से, ठीक हो? अभी तक ले तो लोग का कइला, कुछ अपने जीवन में कइला कुछ? अबही तो हम बस खाली मारत ही। का? कौन चीज? सट्टा? सुट्टा मारत ही यार। अच्छा, ई वाला? हाँ, हमको कुछ और मारत सपाट मारत ही, सपाट। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक हो भैया, तू का अभी तक ले का कइला? हम वो काम धंधा करत ही, अपन का करब? अच्छा, तो तुम लोग अब तक हम पूछा का कइली? तू का कइला भैया, ती बतावा त? इनका निवराए के मल्ली का कौन चीज? कपार। अच्छा। यो बात है का? अरे यार। लाइन कर तू। नहीं, नहीं, मर दे ते। सुना, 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 ए भैया, ए भैया, देखा, ठीक हो? हाँ। यार, लेकिन एक सरवा हमें बहुत ज्यादा गुस्सा लगल, पूछा कौने बाती पे? का भैया? बचपना के वो दिन रहल जब हम साइकिल लेके गल रहली स्कूले, जौनी स्कूले में पढ़त रहली है, हाँ। अपने बाजारी में। गइली सरवा आम तोड़े, एक हमरे संग रहल दोस्त बेचारा, ले गइली साइकिल, आम तोड़त रहली है। हाँ। स्कूलिया के जौन मास्टरवा रहल है, आल भैया, और पकड़ के बताओ दिला ना, इतनी मरान मरलेस ने, और बचे बता सरवा हमने ओके पैसो देत रहली है कि बच्चा, सर जी, भैया, जो भी गलती भला, दोबारा गलती ना आई, लेकिन सरवा मरलेस ना, फिर भी सरवा हमने के निउराए, निउराए के मरलेस भैया। तब से हमने आम तोड़े बंद कर देली। हमहू के मैडम जी मल्ले रहले, कपार फट गल हमार। तो के? हमके हम पूरे रहना सरवा करे यार। जन्म करने का हम हरामी हिला। लेकिन तू अभी परदेसिए लतखोर हुआ, अभी तू छिनराई करे बंद ना के लो बा। ई सरवा बहुत लौंडियाबाज रहल है, बचपने से लेके। यही से तो हमसे कुल रहना, यही से। ए, ले जाए, ले जाए, ले आओ जौन गढ़ावा नहीं हो, आओ, ओकरे कल्लू के बिटिया के यहाँ के। हाँ। बतावा, सरवा ने नहीं के रहल है, ले जाए के कोपचवा में पता नहीं का करत रहल है। अब एक देखा, देखा, अरे, यह रंगल है, हैं? भूल गईला, भूल गईला। का गेली? हाँ, बचपन में का का कइले रहल, भूल गईला? बचपन तो पता है, जब हम स्कूल गए हैं ना, हाँ। हम स्कूल से हम पढ़े, स्कूल हम आधा बेला पढ़े, तो उस टाइम मास्टर से कहली झूठे, चला कि मास्टर जी, हमार पेट पिरात, हम जाती घरे ना। हाँ। तो मास्टर कहने, "यार, लइका के पेट पिरात, क्या हम छोड़ दी?" तो मास्टर मैं छोड़ दे, गईली सारे के तोड़ली दू ठे अमरूद और एक ठे ऊख, चुहा, चुहा, तो क्या आम एक पेड़ रहल है, मजे का वहीं बैठे है, वहीं बैठे तो एक ठे अथरे रहिले ठकुराइन, जला, तो उ अथरे हमके भाई हाथ मार मार के बुलावत रहिले है, उस अथुआ में का बोलन, का रहल यार, और सरसों रहल, सरसों ना, कह के अथरे की सरसों में बुला के, "यहाँ आवा, यहाँ आवा।" तो हम डेराई सरवा के, हम सरवा करे भूत प्रेत ना हो, तो हम चुहा, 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 चुहा हमके धीमे, धीमे गए, तो एक बुढ़िया में देखत रही, जला। फेंकत ना हो? नहीं। ओकर नाम हेमा मालिन है, हेमा मालिन। अच्छा। हाँ। इतना लंबा कहानी खींच के ले जावा, तब ते ये जो पिक्चर बन जाए भैया। नहीं, सुना तो। कहानी होते, कहानी के थोड़ा सा बनेबा कि पूरा ले जावा पिक्चर बनाई के। पूरा स्टोरिया बता देता अपन। पूरा कहानियाँ बता देता। आधा कहानी से कहानियाँ महाभारत में देख के सीख के आलो सरवा। नहीं, सही बात है। ठीक है। अच्छा, ये बतावा। का? ठीक हो, बचपना तोहार गुजर गल। हाँ। अभी तक ले को माल पटैला? अरे, पता नहीं कितना आईनी और गईनी मर्दवा। अब ये भौकाल मारत हो। ये फेंका था, लंबा लंबा फेंका था। लोक, लोक फेंका तो लोकत जो भर जी बताया, हम लोग ले। बेटा, फोटो दिखाई का? नहीं, फोटो मत देखा। मोबाइलिया का, अब घरे भुला गए। अब ये देखा, एकर भौकाल बाजेला, हाँ। मोबाइल है ना, चलो तो माल पटावे। नहीं, सही में मोबाइलिया घर नहीं, भुला गए नहीं। आओ, जब पुरनका पिक्चरिया में नहीं, जौन है, "हेलो बेबी जान, हम तुम्हारे लिए एक खत भेज रहे हैं ना", वही वाला लगा तो काम करेला, खत भेजेला। नहीं, बक। हमन्ने के मर्दे डायरेक्ट कांटेक्ट ला, हेलो, I love you, जान दोगी कि नहीं? अगर नहीं दोगी तो मेरा नंबर ब्लैक लिस्ट में डालो। जाओ, लेकिन जाओ, मेरे जिंदगी से दफा हो जाओ। ये तो ये सुना, हमारा ऐसा माल है ना, ठीक है, एंड मौके बस कर दे तुरंत। हम सरवा कर इतना पैसा दे दीना यार, कहे वाली बात है, देखा अभी पैसा दे ले, देखा जवाब दे, भर ली, देख ला यार, गड्डी गड्डी देखा यार, ये दे। देने के देना है, जाओ, ये दे लिखनो। हम कह दे, हमें जरूरत जल्ला था, जिन्होंने हम सरवा ले पिए का दारू। ये सब मांग लिए से पैसा होगा, पता कि हम दारू चला, तो ठीक हो, बचपना के प्यार हो गल हम लोग के। अब चला जा तनी बाहरे, तनी गाँव में घूम घूम के आवल जाए, तनी कोई से मिलल जाए, देखियो ने का तकले कैले अभी तकले। चला, सारन से भेंट की क्या नहीं, आवा तनी भेंट उठ करे ले, देखी अभी कुछ उखड़लन कि नहीं अभी। चला, चला। हाँ, ठीक है। ठीक हो? आवा देखे ले का का उखड़लन। तोहरा बिना लागेला हो मनवा हो। साइकिल पैदल चला, पैदल चला, आवा चला, ले आवा पैदल चला। तोहरा बिना लागे ना हो मनवा हो, बलमुआ के छोड़ गइला राजा।